खबरी लाल। नमस्कार, हम हैं आशीष शुक्ल और आप देखत हैं अवधी बानी। अवधी बानी चैनल पर एक और नया एपिसोड शुरू हो चुका है, जेकर नाम है खबरी लाल। जी हाँ, खबरी लाल के माध्यम से देश दुनिया मा हुए वाली पॉजिटिव घटना के बारे मा आप सबके बीच मा हम एपिसोड साप्ताहिक लेके उपस्थित हुअब और आप सबका वहकर जानकारी देब। हाँ, यह एपिसोड मा एक आध ठो नेगेटिव भी खबर हो सकत है, जेकर जानकारी आप सबके बीच मा पहुँचावे के मकसद ये रहे कि आप सब वहका देख के, वहका सुन के, वहके विषय मा जानकारी कई के आवे वाले समय मा सचेत और सतर्क कर सकें। तो सबसे पहली जौन पॉजिटिव घटना है पिछले सप्ताह का, वो आप सबके बीच मा प्रस्तुत करित है। भारत टी20 मा दूसरी बार जीत हासिल कइके दूसरी बार ट्रॉफी अपने नाम हासिल कर ली। 7 रन से साउथ अफ्रीका का हराई के भारत पुनः विश्व विजेता बना टी20 वर्ल्ड कप मा। अब दूसरी जौन खबर है, 7 जुलाई यानी आज से जगन्नाथ प्रभु का रथ यात्रा चालू कीन गया है। जगन्नाथ प्रभु का रथ यात्रा आषाढ़ मास के शुक्ल पक्ष के द्वितीया तिथि से शुरू होइके लगातार 10 दिन तक चलत है और 11वें दिन ई संपन्न होत है। 11वें दिन प्रभु के वापसी अपने धाम पर होत है। तो आज से ही पवित्र दिन है और आज से ही खबरी लाल एपिसोड के शुरुआत भय। तो उम्मीद है कि जनता जनार्दन का प्यार और दुलार यह वीडियो का जरूर मिले। तो चलें, अब तीसरी खबर पर चला जात है। आयुष्मान भारत योजना के अंतर्गत मिले वाली जौन धनराशि रही बीमा के, वो 5 लाख रुपया रही। अब वहका बढ़ाए के सरकार 10 लाख करे वाली है। जी हाँ, अब वो सरकार बढ़ाए के 10 लाख कर दी। यह विषय पे पूरी की पूरी जौन है मीटिंग सीटिंग सब चलती है और जल्द से जल्द यह का योजना का लागू कर दीन जाए। बहुत जल्द सरकार घोषणा कर दिए वाली है। गठबंधन के सरकार है तो कुछ न कुछ फायदा जनता जनार्दन का जरूर मिले। अब अगली और एक ठो बहुत जबरदस्त खबर पिछले सप्ताह जौन घटित भय, अवधी बानी के संस्थापक हिमांशु भैया, हिमांशु श्रीवास्तव उर्फ भानु भैया का नेपाल मा फिर से बुलाए के सम्मानित कीन गए। अवधी भाषा के लिए समर्पण और त्याग के लिए उन्हें दोबारा से अंतर्राष्ट्रीय देश नेपाल मा पुनः उन्हें सम्मानित कीन गए। अब जौन आखिरी घटना है, वो आप सबका थोड़े निराश कर सकत है। घटना ये है कि जौन हाथरस मा घटित भय है, नारायण साकार हरि उर्फ भोले बाबा के जौन सत्संग मा उमड़ी भीड़ रही, वहमा सैकड़ों लोग दब कुचल गए रहा। तो वह घटना के जौन मुख्य आरोपी हैं, जेकरे वजह से भगदड़ भय, उन्हें पकड़ लीन गए हैं और उन्हें 14 दिन के न्यायिक हिरासत मा भेज दिया गया है। उनका नाम है देव प्रकाश मधुकर। जी हाँ, देव प्रकाश मधुकर हैं जे मुख्य आरोपी जिनका बनावा गया है और उन्हें 14 दिन के न्यायिक हिरासत मा भेज दीन गया है। तो ई जौन घटना रही, ई वास्तविकता मा बहुत दुखद और बहुत ही बेकार घटना रही। भारत देश मा जौन ई घटित भय, आजकल जौन पाखंडवाद है, जौन चरम सीमा पर चलता है, वहका देख के आप सबका सीख लिए चाही कि ऐसन जौन ढोंगी बाबा हैं, उन सबके बहकावे मा बिल्कुल नहीं आवे के चाही। और अगर कहीं आप लोग जा रहा हैं, तो पूरी व्यवस्था से जाएं और ढंग से जाएं, सही से जाएं, ताकि यह तरीके के और सूझबूझ से काम लिए, ताकि यह तरीके के दुर्घटना का शिकार ना हो सकें। खबरी लाल के ई जौन एपिसोड है, ई अब लगातार हर संडे के यहाँ शाम का 7 बजे आप सबका मिला करे। और उम्मीद है कि ये आप सबका जागरूक करे, सचेत करे और अच्छी अच्छी खबर आप सबके लिए लेके आए। आज ये पहला एपिसोड रहा, ये लिए हम कुछ कम खबर के साथ उपस्थित हैं, लेकिन अगले संडे का हम आप सब लोगन से वादा करीत है कि कुछ अच्छी अच्छी और बढ़िया बढ़िया खबरन के साथ आप सबके बीच मा पुनः उपस्थित हुआ और अवधी बानी के और अवधी के झंडा ऐसे लहरावत रहब। और आपो सबसे रिक्वेस्ट करीत है कि ज्यादा से ज्यादा मात्रा मा वीडियो का लाइक करें, अपने दोस्त, रिश्तेदार और भाई बंधु मा यह का वीडियो का साझा करें, ताकि लोग जागरूक हो सकें और अच्छी खबर पा सकें और अवधी भाषा का ऐसे झंडा लहराता रहे। जय अवध, जय अवधी। नमस्कार, धन्यवाद।